पतोहिया रे, ए पतोहिया। का हुआ अम्मा? अरे नीचे बैठा, गोड़वा कई के ऊपर चढ़ लेती है। कहत ही, खाना न बनाऊ? खाना का बनी, देखे टंकी के नीचे तोहार बेटौना घुस के का जाने कैसे बतलात रहन है। बेटौना वहाँ बतलात रहन? हाँ। दोस्त वोस्त होइहैं, बतलात रहा हो। दोस्त नहीं हो, देखे, कहा तो, हाँ, का कर दिया? ये कहत रहे। कहे के मतलब का हो, लड़की से बतलात रहन? हाँ। लड़की से आज तक बतलावे ना बहुत, कैसे जानी लड़की से बतलात रहा? देखे, चाहे बुलाए के पूछ ले। तू सोचत यह है कि इनके बेटवा के बेटी, का महतारी बेटवा के पटत यह है, अलगौजी कइ दी। पटे के हम ना कहती, हम खुदे देखे, कहा कहत हैं, बतलात रहन का जनी केसी से। का जनी केसी बतलात रहन ना, लड़की से तो ना बतलात रहन। बतलात रहे। लड़की से बतलात रहन ही? हाँ। नाही, तू झूठ बोल दिया, हमारी ना के कहो बतलावे ना भा बाटे, वो हमार बेटवा बाटे। अबहीं तोरे सामने बोलाई, देखा तुरंते झूठ बोल दे, तुरंते कह दे कि नाही, हम ना बतलात रहे, तब तू का कहबू? बोलावा, जब झूठ बोल दे तो बताओ तुमको। ना, इतनी जल्दी बोलबे ना करब हम। अब पहले नंबर तू हाय, हमार लड़ाई करवावत गया उसी। ना लड़ाई करवावत है, चाहे पूछ ले। बोलाई? बोलावा। बेटवा, अबहीं आए तो का बताओ घरे। बेटवा, इनका कहत यहाँ कि आज देखे टंकी के नीचे, बक्सा के नीचे घुसर के बताया बेटा फोन बतलात रहन। अरे वो भौजी अपने दोस्ते से बतलात रहे हैं। दोस्त नहीं है, देखे, का जनी कैसे कहे, हाँ, जोन कोचिंग पर संझा जोनी है, वह संझा जोनी। अब बतावा, सही बतलात रहन? अरे झूठ बोलत यहाँ। झूठ ना बोलते अम्मा, चाहे ए, हमका हमेशा देख के चिढ़त रहत हिन कानी काहे खाती। हम झूठ ना बोलते, हम सही बोलते हैं ना, बतलात रहन है। बतलात रहे हैं? नाही, हम ना बतलात रहे हैं। अब बतावा, तू झूठ बोल दू ना, देखो हम कहत रहे ना। हम झूठ ना बोले हैं, बतलात रहे हैं, हम देखे, का कहत हैं, बासन ले गए रहे हैं। अरे, अपने दोस्त से बतलात रहे हैं। दोस्त से बतलात रहे, कहत रहे कि तोका साड़ी दुलारी ले आओ। अरे, साड़ी दोस्ती क्या, कैसे बतला कॉपी किताब से, अच्छा, साड़ी कह रहे हैं हम। हाँ, कहे साड़ी, रहा थे संझा जोनी तोका गुलाबी कलर वाली। हाँ। अरे राम रे दादा, हम अपने दोस्त से कहा थे, चला कोचिंग में हम कॉपी किताब ले करब। कॉपी किताब एक ना कहे हा, ये यार हमसे छोटकी बताए, अच्छा बताओ, सही बात है या झूठ बात है? नहीं, सही बात ना, झूठ बात है, हम केहू से ना बतलानी है, बल्कि खुदे हमरे ऊपर लाइन मारत रहा थी। लाइन मारत रहा तू? झूठ बोलता है जगारा, हम कुछ नहीं। देख ले, बता, हमको गरियावत यहाँ। गरियावा जेन हमार बेटवा आटे, तुम्हार पतोह बहू, ठीक है? हम खुदे देखे बतलात रहे, हमका का देवरे के यहाँ ऐसे करे, देवर और कैसे ना करे। चला, जौने दिन देखब, वही दिन तोका बुलाओ। हाँ, जौने दिन देखू, जब बतलात बतलात रहे, तो हमका का कहत हिन, बोलाऊ तो हमका सुनाऊ। ठीक है। जा बेटवा, तू झूठ बोलती है। देखू, हम कहत रहे ना, झूठ निकल जाए। कहा कहत है, झूठ ना निकला, सही में बतलात रहे हैं। अच्छा, जौने दिन अबकी बतलात रही, वही दिन हमको चुपके से बोला के सुनाऊ। ठीक है। ठीक है ना? ठीक है। जा, जा तू। जा। आए रहिन बड़ी कहाए, जब देखा तो हमारे बेटवा के, हमारे बेटवा के, जब देखा झगड़ा लगवासी रहत हिन। बड़ी आए रहिन, भर रख के बैठी रहिन, ई का लेके आए रहिन, कुछ ले ओए के नहीं आए रहिन। जब देखा तब इहे करत रहत हिन, और ऊपर से ना कुछ लेके आए हैं, ना कुछ दे हैं। जितना हम पाई है, उतना एको ना पाए होइहैं। लेकिन आए हैं, आज इतना दिन से ओलरत बैठत ही, आज तक हमार खटिया ऐसन बनी बाई, ई जान लाई टूटे के नाम न ले जब तक जियब हम। ऐसे नन्हन जब देखा तब इहे करत रहतिन, जात ही तई देखी होती। हेलो। हाँ जानू। हाँ करेजा, बोला। I love you. Love you too. बताई ना, आज ना तोसी बतलात रहे बक्सो के नीचे बैठ के, हाँ। अम्मी के कमरवा में, हाँ। तो हमार भौजी सुन लेहेस। का कहत रही? अरे अम्मी से उंगली करत रही हमार कि कहत रही साड़ी दिलवाए। साड़ी उनका मतलब तोका साड़ी दिलवाए हम। अच्छा, तोरे अम्मी तोहार बतिया मान लिहिन का? ओकर बतिया मान लिहिन का? अब इतना तगड़ा चुगली कर देन तो का करी? जानतू ना, हमार भौजइयो पीछे पीछे लगी, आज चुगली करत रहा तू तो बोला था कि हमरे अम्मी हमार बात मानत हिन। चला, आज कोचिंगे मिलबू ना? हाँ, मिलबे तो। देखा, आए पाई थी कि नाय हम। चला, आराम से शादी कर ली जाए। भाग के कैली का? हाँ, चला, कर ली जाए मंदिर में। भाग के कैली जा दुनो जने, ना केहू पता न चले। हाँ, चला, अच्छा, जब तोरे घर आउब तो? चला, जब आउबू तो कुछ ना होए, हम सब संभाल लेबे। अच्छा, ठीक है। हाँ, बोला। ई का हुआ भैया? का भुआ, कुछ नहीं तो। केसे बतलात रहा? अरे कुछ ना, अपने दोस्त से बतलात रहे। दोस्त से बतलात रहे, अब चलत ही अम्मा से बतावे। का अम्मा से बताउबे? जात ही अम्मा से बताई के आवे, देख लिया। ई के संजना? ले फोन, विश्वास नहीं, फोन चेक कर लिया, देख लिया। संजना तो ही, देख ले, देख। उनका का पता हम अननोन नंबर से सेव करे ही। अरे संजना, तो तू पगली यहाँ का स्नैपचैट चेक करत रही नी? स्नैपचैट ना चेक करत रहे, फोने वाला चेक करे है। कुछ ना, संजना वंजना के ना वही। देख ले। क्यों ना वही, ठीक है। अब चलत ही अम्मा से बतावे। हाँ, जा बता दे, जा। चलत ही। तो कहानी कितना चारों का चुगली चुगली करत रहा था। जाई के पहले अम्मा से हम पहुँच जाई। हाँ, ये हमार घर आट है। का कहा देवर, ये के आटा है? ए, तनी दूर रहू, ये हमार मेहरारू है, और तोका देखात नहीं है, बियाह कई के आई है। ई तो एक ठे बैगियो ना लेके आई है। लव मैरिज बियाह में कुछ ना चलते, समझू? ई कौन आटा, हमका चिन्हात ना आया है। अच्छा जा, देखत गया, नई नई दुल्हन है, आरती थाली नहीं ना लेके आवे का? तो का और का आरती थाली लाव जाते हम पहले चिंगड़ी जा, हाँ जा। हमार भौजाई ने हमसे बहुत, हमारे ऊपर बहुत लाइन मारत रही हैं। हाँ। यार, अम्मा देखा नहीं, नहीं। ये के लेके आया रे? हमार मेहरारू हन, तो देखा अपना बियाह कैली न अम्मा हम। मेहरारू वही बियाह कैले है? हाँ। और जब ई बतावत रही हमार पतोहिया, तो का कहा है कि अम्मा लड़का से बतलाई थी, झूठ बोलत रहे हमसे। अम्मा ये तो ओसे दबे बतियात रहे। ना देखी। देखा दे मुँह ना। हाँ, दुल्हनिया तो बहुत करिया करिया है। का कहत हन? हे, उहे संजनवा तो आटा ही तो घरा पे नहीं आवत रही। हाँ, अम्मा सही कहू। संजनवा या ना? हाँ। तो कहत वही, हम अपने दोस्त से बतियात रहे, इनसे दोस्त से बतिया, बतिया शादी, बतिया, बतिया शादी कैली। इन दोस्त हिन? हाँ। कि दोस्ती नहीं? अरे, उहे दोस्त रही नी, धीरे धीरे का बोलते हैं, और रिलेशन बढ़ गयो, शादी कैली। लेके आया हियाँ, इहे लेके आया है इतना दिन से, ये ना फ्रिज ले आई, ना कूलर ले आई, ना बेड ले आई। का लेके आया तू ज्यादा चुगली जन करा, ठीक है? चुगली काहे ना करे? बढ़िया बीच में बैठे चुगली करती हैं, इना कहती हैं कि अपना ढेर के सामान लेके आया तो हम कुछ, हम सब खरीद लेब खुदे, रह दिया। जितना हम लेके आए, इतना इहो ना लेके आए, तू ही ना लेके आए, लेकिन ई तो जो लेके आए, एसी का, तू तो कुछ ना ले आए इनके उठा में। एक बेडो तक ना लाए। हाँ, केथा बोला तू लेके आया, ठीक है? हाँ, हम खरीद लेबे अपन। गरियावा जी, तो गोड़ रख ले मेहरारू इनके। दूर रहा, दूर रहा, हमार गोड़ जी रखा है। हटा यहाँ से, जा। बैठ जा, जाए दे। चुगली ऐसे करत रहा थी। हाँ, जाए दे। गोड़ रखे आए हैं। अरे जा, आरती थाली ओली लेके आऊ। आरती थाली ना, आज छुआ दे मुँह में दुनो जने के बहिन। ठीक है? चाहे जोन कर, हम ऐसे बियाह कर, ठीक है? कैली नहीं तो अब कैली नहीं। आए हैं। ई बरे पगला रहे का, हियाँ कने, गोरे, हियाँ कोने, वो कोने बतलात रहे हैं। कहे तो कहे नहीं। अरे हम जानते ना रहे हैं कि झूठ बोलती है। हम सोचे सही बात है। सारा दिन हमार चुगली करत रही तो का करी, दूसरे से बियाह कर दिखा दिया, हमने मनपसंद बियाह कर चली आए। हाँ, चुगली करत रही इनसी। तू ही ने कि नी कहा और क्यों तो है नहीं। तो और का करी? और का करी? बहुत बोली। कल रोटी लेके आई है नचुअनी का। काहे बोले चुप रह, तू तो बोलू जी। बगा देते हैं। हमारे नचुअतन बहुत गोर यहाँ है। रुमाल तो ये है। आई है, नचुअत यह मुंह में ले लेते हैं। इन सभी बहुत बोलत हैं। अरे जाए दे, चला भैया, चली जा, जाए दे। हाँ, जा, जा, अब मेहरी गुलाम होइन गया है, जा। देखू, सही कहत रहे पतोहिए ते। मानू ना। हम सही, तू सही कहत रहू, हम जानते ना रहे ऐसन ऐसन बात ये। ई तो हम आज जाने, हम सोचे कि तू, हम सोचे कि हमार जौन यह पतोहिया ले ले, नेगो कुछ ले, हमहू कुछ पाउबो। ना देख गारा, अरे, झूठ बोलत है बहुत। कुछु एकरे नन तो जौन बियाह कैलन कि देखियो ना पाए। का जाने कब भरम कैले। जाए दे, सुलुग जैसे नदी गण नन बहुत हरामी है। चलो भाग चली जाए।